अरे कि ना बहिन ना बहिनी और अरे ना परिवार निक बा। ए भइया, अब के लइकन के साली ससुराल निक बा। चली, टुनमुन माई कह रहे पतोहिया के नजर झारे के, चली झार देई, देखी, बहुत परेशान हैं। मेरा पिया घर आया, ओ राम जी, मेरा पिया घर आया, ओ राम जी। अरे दुल्हनिया, सही है? हाँ बाबू। अरे कहत ही ने? हाँ। सायबा उठाओ अपन। ई का कहत है बाबू तू? अरे सायबा उठाओ, सायबा। तार दिमाग उमाग खराब बा का? अरे का दिमाग खराब बा, सायबा? फालतू बात तो जिन बोला तू। अरे मोरे बप्पा। साया उठाओ, साया उठाओ, इहे कुल सीखे हाथ का? बुढ़ाई जाए। अरे का गलत बोलत है, सायबा कहत है दुल्हन, आ? का गलत? रुक, अम्मा, हम अपने घरे अम्मा के हम बोलाए के आवत है। अरे, अरे, दुल्हन, अरे हे दुल्हनिया, अरे मोरे बप्पा हो, अरे यो पगल है का? हम सायबा गिरे उठावे कहत ही का, अरे मार खिवा दे का हमारी? अरे एकर बात हम कहत ही, सायबा गिरा बा। अरे, अरे मोरे राम हो, कहाँ गई रे? ए दुल्हन। का माई? हम जात हई, ये सरसों देखई है, कुल घसकरो पतिया नोच लेते हैं। अच्छा। और तू माथ धोई के लबहन लखा नहीं है ना, हाँ। नजरिया झराई दू का। माई, तू ना रहबू, कैसे झराई लेबई हम? अरे झराई लो, के रात उठा के दे दो, झाड़ देंगे। अच्छा, ठीक बा। तब से हम आऊ बा। ठीक माई, ठीक बा, जा। हम जात हई। ठीक बा, तब तक हम बर्तन धोई ले। हाँ, धोई धाई ले। ठीक। अरे बप्पा हो। अरे टुनमुन के माई, ए टुनमुन के माई। हाँ। मम्मी ना आई हैं। ना, दुल्हनिया है कहीं? हाँ। निकल आओ दुल्हन, निकल आओ। आवत। हाँ, निकल आओ, निकल आओ। का बुआ? बैठ, बैठ। अरे बप्पा हो, कहत है दुल्हनिया। हाँ। कैसन, तो तबीयत ना सही का? नहीं बाबू, हमार तबीयत ना सही बा। तबे तो बूढ़ा कहे रहेन। अच्छा। कहा दुल्हनिया का हमें नजर झाड़ दी है। अच्छा बाबू, तोहिन झरबा का? हाँ, हाँ। अच्छा। कहत है दुल्हन? हाँ। का का होत तोहरे? ई कैसन पूछता बाबू, का का होता है? अरे मतलब, का बीमारिया बा तोहरे, वह पूछत है। तू नजर झारा, हमरे बुखार होता है। बुखार होता है? हाँ। लगवाए से आराम नहीं होत का? ओ, अरे हमहू पगलई। सुइया लगवाए से आराम नहीं होत का? ऐसे बोलबा, अपने माई बताई देत है। अरे दुल्हन, तुरंत एक बार में काहे गरमाई जाथू इतना? ठीक बा, झारे क होई झारा, नहीं चला जा, माई यहीं तब आया। अच्छा, त देबू? का देई? अरे दुल्हन, नमक वमक देबू, कैसे झारब हम? ऐसे फूंक मार देना। अच्छा, अच्छा, फूंक मार दे। अच्छा। या माता कमरू कमक्षा देवी नरसिंगी बाबा, महाकाली, महाकाली, आवत नी बेर से देखा, तो दुल्हन के शरीर पर जवन कुछ भी होए, वही राहत दे माता, तबे हम मानब माता कमरू कमक्षा देवी नरसिंगी बाबा। कहत है दुल्हन? हाँ। कहाँ गई रहू हो? बताऊँ तो ना, घर में रहे। तोहरे नजर लगी बा, कौनो तोहरे नजर लगाए दे हैं। तो आवत तो रहत हन माई से बतियाई रोज चार पाँच जनी, हमका लागत तो नहीं कि हूँ मैं वहीं एक्को जनी। अच्छा, केहू देखाए रहू का? का देखाए रे बाबू, तू कायदे से बोला, बताई देत है। अरे दुल्हन, रहा मुहवा कौनो देख ले हैं, नजर लगाई दे हैं। हाँ, तो ऐसे कहा ना, ई तो हमारे मुँह देख के नजर लगाई दे हैं, तू बताओ, बताओ क्या? अरे दुल्हन, वही कहत रहे, जानू, हाँ। आराम हो जाए। ठीक बा। हाँ, हाँ। ठीक बा, तब जा। ओ, देबू? का देई? ओ, कहत है पानी पिया दे तू, एक लोटा पानी दे दे तू। तू नजर झाड़ के कहत हन पानी पिए से अकरहा होई जाबा, जा यहाँ से। अच्छा ठीक बा, जात है हम। अच्छा। बता, बूढ़ा में जहाँ बता दू। बताई दे भाई, जौन तू करतब करत है। अरे दुल्हन, अरे हे दुल्हनिया, अरे बप्पा हो बप्पा, आज हमार दिने खराब लागत है। ऐसे रास्ते में के दुल्हन मिल गई, उहो भागी, लागत बा हमार दिन खराब है का आज। माहो लग जात बा सरवा, पता नहीं कैसे फुला। ए दीदी। का बा दुल्हन? अरे। केस बड़ा घबरान हऊ, का बात बा? घबरान का, जौन लखन बब्बा हैं बुढ़ऊ। हाँ। कितना छिनरा हैं भाई। आई चुप रह तू, तोरे मुँहे में करिखा लागे, ऐसे कैसे कही दू? लखन बब्बा बहुत नीक हैं। बहुत की? का बा? का बा? ओ दिन देखू ना, सबेरे कहतन, "साया उठाओ, साया उठाओ।" आई हो दादा, तो का कहे ना? तोहे ना पता? अच्छा, भुलाई गयो, हम ना बताए होबे। सबेरे हमसे कहतन, "साया उठाओ, साया उठाओ।" इतना हरामी हैं, बतावा। पता न कई कई दुल्हन, पूरी गाँव भरे में नई नई दुल्हन सब उतरी हैं। केकरे केकरे लगे अब जाई? अपने दुआरे बैठा ही न देवा जाए, ओकर आदत खराब बाटे, ये जौन हो गए। अरे अम्मा, देखा तो हमरे दुल्हन का बतावत हईन। का छोटका? अरे, जो लखन बब्बा है ना अपने गउँवा का, हाँ, हाँ। वो सबेरे हम गए रहे डारा कपड़ा उतारे, हमसे कहत हन, "दुल्हनिया साया उठाओ।" अरे बतावा, ओ 60 साल के होइ गएन बुढ़ापा, इनके से बोले चाहे? उनका से बोले चाहे। अब हम बोलाए अपने पतोहिया के नजर झरावे बदे। ले, तू तो सोढ़िए ही धोई दू। बाहर का तोहरे किहाँ? अरे बोलाए रे नजर झारे बदे कोई पतोहिया के। ले। अरे अम्मा चल तू, का पता तोहरे पतोहियो संगे नहीं है करत हो। पता न का का उठावत हो। और तू जवन है तोहरे भरोसे पतोह छोड़ के चली जाऊ। अरे भाई चला दीदी। अब आज पाओ तू तोड़ू दे उनका। हाँ, हाँ, सही कहा। ई घमो बैठ तू काहे ना अपने पतोहिए बोलावा। बोलाई? हाँ। ए दुल्हन, ज्योति। का माई? आया तू ना आवा, यहाँ आवे लगा। पता न का करे होई भाई, कुछ पता नहीं, वो तो अकेले ही रही घरे। वो नजर झरे आए रहे हैं। पता नहीं तू केकर नजर झरे भी पठाई दे रहू, का कहत रहन? का कहत रहन? कहत हन, "अरे देबू?" अरे माई रे। ऐसे अंडे बंडे कहत हन। और तो है ऐसे कहन, तू का कहू, मुँह तोड़ ना दू उनका जवाब। काहे हमका यहाँ छोड़ के चला जाना, तो लतियाबो करबे। भले कहू, ओ नदी गाड़ू देखत हो, ये हमरे दुल्हनिया कहत रहन, "तनी साया उठावा।" हम कपड़ा उतारत रहे, हमें कहत हन, "साया उठाओ, साया उठाओ।" मारू ना आयो उनका, पता नहीं के का मम्मी भेज देथिन ना। अरे बहनी, वो ना पता कि वो बुढ़वा बहुत सही जानत रहे, अम्मा हो, उनका बुलावा कौनो बहाने। अच्छा। हाँ, उनकर अगर ऐसे आदत पड़ी रहे ना, अच्छा, पता नहीं कई मेहरारू जिंदगी बर्बाद करे नदिया गाड़ा। जा, हम जाके खुदे बुला के लिया। जा बुला के लेके आवा। हम जानता है, हम तो गए रहे सरसों देख बुढ़िया तो गई नहीं रे ओकर। का कहिए बुढ़ी बुढ़ा जा तू लेके आवा बुलाई के। कह दू, हमरे पतोही की तबीयत ज्यादा खराब होई गई, तो चल के देख ले। हाँ, जा लेके आवा, मूड खराब बा। हाँ, तब यही हो। नदी गाड़ू ज्यादा लगे ना, पेट्रोल छिड़क के फूक दे, बर जाई। ये सुना पहले, इधर आवा। ये आवे ने, इनका पकड़ दे, पहले हुरमुचे अच्छे से। आओ। हम तो कहते बुढ़वा जब आवे ने, तीनों जने पकड़ के ऐसे मरान मारा, निबरू उठ नहीं पावे। मगर दीदी ने जब हम कहा, कथन देबू, हम कहा काउ तो कहत हन कि रखिया देबू। कितना हरामी है ना, डबल कितना हरामी बा। आगे आगे से बोलत, और सुना पहले, बूढ़ा कहे में आऊ जिन, और पाऊ तो चपक करके नदी गाड़ू कितना मारू, अरे, खून निकाल तो चलते हो डंडा, तेल लगाए के रखे मजबूत, भले बात आवे, कुटावे के रही नदी गाड़ू। ना लोढ़ा लाइल हूँ। हमें लागत ना तबे ओकर पतोहिए दुनो भाग नैहरवा आवे का। ओकर हुआँ जदे पजरियो टूट जाए, का खनी आवे जाए। तीनों जने चढ़ बैठे ऊपर। हाँ, हाँ, आवे जाए। हाँ, आवा चली। अम्मा गई हिन बोलावे, आवा। आवे दे, आवे दे। अम्मा नहीं आवे दे, आवे नहीं आई अम्मा। हाँ? आवा बैठा जाए। चला बैठा तब से। बैठा बहिनी। बैठा। रेगा होई गे राम, अरे जिंदगी रेगा होई गे राम। जब आई चलता हमारे छोटकी पतोही तो सब ज्यादा खराब ही रखे, झाड़ देते। अरे चुनमुन माए भाई के झाड़ का है? अरे काई के दूसर की नंबर से। हाँ? अरे का भाई, चला, चला, आवा, चल, आवा। चला। चुनमुन माई, भैया। चला। बैठे। हाँ? बैठे, बैठे। कहाँ बैठी? यही छे बैठे। बैठे। हाँ। बुलाओ, दुल्हनियन बुलाओ। दुल्हनिया। चुनमुन माई बुलाओ, वो जल्दी। बैठ जे बुलाते हैं दुल्हन। हाँ, अम्मा। आई, अब तो ताला जरी झरवा दे। आ, बड़की छोटकी आ। ई का रे? अरे, रुक, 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 अरे, मेरे बप्पा, अरे, अरे, रुक, रुक, अरे, रुक, रुक, रुक। ई का रे? बोले, बोले, बोले। का रे, दुल्हनिया, ई का कहते रे? तै कैसे लोग का साया उठवावत रहे, के काट रे देबू? अरे, अरे, रुक, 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 दुल्हनिया, रुक, रुक, रुक। जल्दी बोल। करे हम तोहे नजर झराव देली, क्या तोहे मारत है? कहो। तो भाई, यहाँ से वो ऐसी कातरा साया उठाओ। हाँ। बता। अब बोला। बोल। अब उठवावा साया, अब उठा के दिखाई हम। अरे नहीं, हाँ, हाँ, मैं कुछ मत देखा, हम गलत नहीं कहा, चुनमुन के माई देख। पहले उनसे क्या मांगत रहे? चुनमुन के माई देखा, हम गलत नहीं कहत हैं। हाँ। इनका साया नीचे गिरा रहा। झूठ मत बोलना जी, लोहा तार कपार फोड़ दे, बताई देत हई। ए, डंडवा देखा था ना, मुंह में से अरे मेरे बप्पा, अरे मेरे बप्पा। अरे पहले शांत रह, सुने दे कुछ। कहो चुनमुन माई। बुढ़ऊ कुल कहे के हमार मतलब ई बा, सीधे सीधे बताई दे। तू एका कहा साया उठावा, ओका कहा देबू, तू एकर मतलब का हमें बतावा, हम सुनत ए दुल्हन, हाँ। चुप रहा, बतावत है। अरे कहो दुल्हन, का? हम तोसे का मांगे रहे? तू कहा देबू, ओकरे बाद हम जब घर गया तब कहा राखी मांगे। अरे वही तो मांगे रहे रखिया, हमरे मुँह निकल के देबू रखिए भर ई ना, पहले ना बोले के नाम लेके। अरे होई गवा दुल्हन, तू सही गरमाई गया तू। गरमाई, तू गरमाई ले, काम ही कर। अब यह गलत बोला था, पता हो कैसे बोले चाहे, तू सब गरमाई जात हो। नहीं दुल्हन, देखा था तुम माई, दुल्हन नहीं है। ए, कायदे से बोला, ए, अब भाई। तू नजर झाता ना, हमने तिन्हा मिली मिल के तहार ना। अरे नहीं, नहीं, नहीं। नहीं भैया, ऐसे मत करा। अगर तू ऐसे ही रहबा ना, जब हमने नजर झारे लगा ना, तो हम बहुत भारी। अरे नहीं दुल्हन, हम नजर झारत छोड़ दे। दीदी, चुप रहा, माई सुन ला, माई का कौन रखा लाठी उठा। तू सबे क्यों गलती पहले पकड़े, पहले तू से लाठिए गोजी उठा। अरे माई, ये जैसे जैसे बोले ना, तोहरे पतोहू नजर झारे अंत कहा थन देबू। अब एकर कहतन साया उठावा, ई कोनो बोले सब है? अरे देखा टुनटुन माई, तू समझदार हो तो हम समझावत है। एहने के मुँहे हम ना लग पाओ, देखा। नहीं, सही बात है। देखा टुनटुन माई, हाँ। ई तहार दुल्हनिया कपड़ा उतारत है। अच्छा। तो एकर सायवा निचवा गिर गवा। अच्छा। तो वही हमका दुल्हनिया सायवा उठाओ। कहो दीदी। हम तो नीचे देखबे न किहे। का ऊपर आसमान देखत रहू? चुप रहा। ऐसे तू घरे के बोलाई बेइज्जती कराबो, साया गिरा उठावे क्या ना, तू कहा तू हमेशा तू आसमान देखत रहू, तोरे ना समझ में आ कि हम आसमान देखत रहू, नीचे देखत गलती करे हो, आई हो, खोल खमाऊ, खोलवाई दी, मुँह आई हो। हाँ, देखा ही है। देखा टुनटुन माई, अब ये करबू, पतोहन के राज चले, हम तोहरे दुआरे देखाब ना, जा। सुनो, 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 गलती हो अरे का सुनी, ठेहुन सुनी। सुनो पहिले, ना घरे हम रहे, ना ये रही। ए दोनों जनी जवन बताई न होए, हम सब जाने, लेकिन जानी ये तू सभी ना बोले से पहिले सोच लेवा करा, का गलत बा, का सही बा। ज्योति? हाँ। तो ये मांगे माई कही दिहन कि हाँ, ये दे, तब तो पूछ रहे कि का लेबा, राखी लेबा कि नमक लेबा, कहा थन देबू। तब ऐसे का समझे का? देखा टुनटुन माई। अरे चुप रह तू, अब तो लाज कर, तू बता। अरे राखी मांगे हैं? तू राखी मांगा था। तुमसे कुछ मांगते तब तुम्हें पता चला। हाँ, पता चला। और का ना होता कि ऊपर भी तब ये ना का गलत कहता है, साया गिरा रहा, कहन साया उठाई ले। और है कहन देबू तो राखी मांगे, का गलत? अब हम सेवा देखे चलत है, जहाँ कपड़ा उठाए हो, जब उनके आँखी ना देखा मत हम सेवा। अरे माई छोड़ा, बुढ़ापा लड़किया एक समान होता है। टुनटुन माई बहुत हो गया नाटक। अच्छा, चला भैया, जाए तू आवा करा, जाना। हाँ। अरे, अरे, हम जानत है। बहुत बढ़िया है बाबा। चला भैया, जाए दे। अरे, तोहर सही देख के हमार वैसे फाट गया, का हुआ अब? तोहरे संग नाते ना, हम सब बेइज्जत होई पड़ा। 15 साल हमें यहाँ हो गया, दीदी, दोनों बोलू जिन बस। एमा संगे कबो ना कुछ भवा नहीं, हाँ। अरे हम अच्छा सबको कैसे बोले ना, तो हमारे सब जानते समझे। का जानबू तू? हाँ, जा दीदी, इनका मुँह लगा, बेकार बचा लगा। अरे, तब का कहाँ ना बस, सासू तोर मोर पतोहू से नाता। भल मनई बन कहीं नाता जोड़े। अरे अम्मा, उन्हें नहीं कहे, माई गए, हम देखा तो इतना सोचा ही नहीं बेचारा कि अब जोखन बाबा कितना दिन से आवत जात हैं। अब पहले अब उनका चाल चलन गलत हमें नहीं लगा, हम आवत रहे 15 साल के। पहले ही आवत तो मार उनका, इनका बार उभार अरे हम इन्हन के कहे माई गए रहे। तू ना समझ पाओ, लेकिन अब जान गए हमरे घर ई छोटकी बड़की कुल गलत रही, तोहरो पतोहिए गलत रही, हमरो देरन अरे कुल ऐसा है। हाँ, अब भाई लग जाई बानो ना कैसे रही।